का बेटवा, इनका का तू लिया आया है? बाबू, भीख ना देत रहन है, तो हम कहे भवानीन को उठाए चली। सारे नहीं तोरे दिमाग ना ने। हट जा, समझा? तोका हमारे लिया के आए हैं। अरे भैया रुका रहा, आधा आधा दोनों जने के देबे। ठीक, ठीक है। बाबू, इनके सहूर देख ल्या। का भा दुलहिन? का भा नाई, ये हमरे घरे मिल के इतना गेहूं भर लेहेन। ए बाबू। हाँ बेटवा। आज जोखू खिया निकासन है। हाँ, निकासन तो है बेटवा, लेकिन उनके दुआरे जाया जिन, आपन नेवता है ना। तो बाबू, हमरो बियाह कराए दे, अपनो खिया निकासन होए। देखा बेटो, तहा बियाहो कराए दे, मेहररुओ आए, और लड़के होए, निकसनो होए, लेकिन पहले एक काम है, ओका कह देता बेटवा। का बाबू? जा भवानी के भीख मांगी आवा। ठीक है बाबू। हाँ, अब जे न दे जबरदस्ती लाया है। ठीक है। हाँ, बहुत जरूरी है। ठीक है बाबू। ए भवानी। का रे मिठुआ? हमका भीख दे द्या। भीख ऊख हम ना देब तोका, भग। भीख न देबे तो चला हमरे साथे। हम तोरे साथे का करे जाई? बाबू हमरे कहने अगर भीख न दे तो जबरदस्ती लाया। अबे मारा बोल दी जाए, हम कतहूँ ना जाब, भाग यहाँ से। तो चलबे नाही ना, मार के खोपड़ाई फोड़ देब हम। हमरे बियाह के बात यह है। चल, चल, चल जल्दी, डंडा धर पहले। ना, ना, चला, चला। यहीं खड़ा हुआ, यहीं खड़ा हुआ, हिला डोला ना, बता देते ही। ए बाबू, बाबू हो, ये ला यही। ज्यादा गुंडई करता है। मार के मुआ देब अबहिन। का बेटवा, इनका का तू लिया आया है? बाबू, भीख ना देत रहन है, तो हम कहे भवानीन को उठाए चली। सारे नहीं तोरे दिमाग ना ने एक पैसा का, हैं? का बाबू? तू इनका का करे लिया क्या बाटू, हैं? तू तो कह रहा है, अगर जे न दे जबरदस्ती उठा लाया, तो देत ना रहे तो उठाए आए। तोरे साले एक पैसा के दिमाग ना ने। ये सहुरे का तू बाबू माँ बियाह कराए दे, हैं? तब का बियाह न करौबिया का? यही सहुरे तहा बियाह कराउब, हैं? काका, ये अपने पगलेठी के का समझाए दे, समझे कि नहीं? अरे भैया, गलती हुई है, समझ ना पाइस। परेशान कर दे, हुआँ पानी भरत रहे, भैंसी के पिया भी ना, हुआँ आए, यहाँ डंडा एकदम मारा तो हमका। तू ही कहे रहे बाबू, तो हम जबरदस्ती लिया के आए हैं। तोहरे साले दिमाग कभो ना होता, बियाह ये सहुरे कभो ना करब सारे, ऐसे रहबू तू सब दिन। ना, नहीं बाबू, बियाह जरूर कराया हमार। हमरो तो चुन्नू मुन्नू होइहैं, निकासन होए। ये एक काम बताए ढंग के कइन ना पाऊ तू, अब बियाह करे बाद तोर चुन्नू मुन्नू कैसे होइहैं? ई सहुरवा होइहैं ना। तू तो जिना बोला भवानी, बता देत ही। चलते काका, प्रणाम। खुश रह जा। तोरे साले एक पैसा के दिमाग नहीं, तोका हम का कहे रहे हैं? तू ही तो कह रहा जा, भवानी भीख मांग लावा। पहले सुनेस ना मांगा जात। तो? एक ही झोला लइ ले, एक ही आमे कल्ला लइ ले। गाँव गाँव जाके सबसे भीख मांगा, समझे? पूजा करे के है। अच्छा बाबू, पहले बतावे चाही फिर। अरे बताए रहे पहले फिर। चला ठीक है, झोलवा लइ ली फिर जाई। बाबू हमरे तनी देर खाली बैठे न देखिए, कुछ न कुछ अड़ाई देंगे। बतावा, अब हमसे ढेला फोरवावता, पता ना का करिए माटी। हमरो बियाह होए, हमरो दो ठे चुन्नू मुन्नू होइहैं, बाबू हमरे के यहाँ निकासन होए। का मिट्ठू? का चुम्मन? कहाँ जाता? बाबू हमरे भेजे यहाँ भीख मांगे बिना। कबे तोरे बाबू के गिरा दिन आई गया कि भीख मंगवावता तोसी? बक बे, तुहू चला मांग आवा ना, तोरो बाबू भेजिए भीख मांगे। नाहीं, हमरे बाबू नहीं भेजिए हमका भीख मांगे। हमरे बाबू पहले से पाँच बोरा गेहूं, तीन बोरिया चाउर रखे हैं। वो ओकरे बिना नाहीं। तब? भवानी के भीख मांगे बिना। अच्छा, रुका, चलता ही। हाँ, जा लावा। आमे कल्ला लाई ला जरूर। ठीक है। हाँ, जल्दी आया। पानी ले आया हो। पानी नाहीं बा। बक बे, तोरे घर पानी नाहीं रहत है, हमरे घर ना हांड़ी में धरा बा पानी। हमरे घरे बाल्टी में धरा बा। बेकार। आ चली। अबकी तुहिन मंगब्या, बता देते पहले। हाँ, हाँ, हम ना मांगब, बता देते, हमरे शर्म लागत है। का चली आए बाटू, आवा, जहाँ देखा वहीं हमन प फंसा देते हैं। भवानी भीख दे दे। भवानी भीख हमरे त मांग उठिया है। जहाँ जहाँ जात ही सब ये कहता हमरे मांग उठी है, तो हमरे कैसे होए? तो हम कहत ही तू सबके जौन झुंड बनाए बनाए आवत है, आधी बोरियो गेहूं हमरे खतम हो चुका है, इहे एक एक जने आवा करा। एक काम करबे, त जा दूसरे खिए मांग ले। नहीं, हम ना जाब कतौ, हम तोरे साथे रहब। लावत ही हम दे देते ही, लेकिन और केहू मिले अगर पूछे उछे ना, कह दा उनके खिया हम पाए ना रहे, केहू आवे ना जाइए हमरे खिया। हाँ, ठीक है, कह देब उनके गेहूं खतम हो गया है। हाँ। कबे? चौरवा त बा। अबे साले, चौरवा का होए? चल के खिचड़ी बनाओ जे का? नाहीं, पुजवा में लागी। बोला ना, बता देते। तू साले चाउर लेत यहाँ। पहले हमहिन जौन आटा लेबे, बता देते ही। हट जा, समझा? तोका हमहिन लिया के आए हैं। अरे भैया, रुका रहा, आधा आधा दोनों जने के देबे। ठीक, ठीक है। उनका ज्यादा दे दियो। ज्यादा नाहीं ना, ई बताओ, तू सब कतो पाए ना रहा का? नहीं, एक जगह गए हैं, कुकुर रही कटे, भाग लीन हमसे। चलो ठीक है। तू थोड़ सा हमरे केम डाला, तो तोरे केम ज्यादा बा। नहीं, सही बात है, जे जौन नहीं, समझा? तोरे के में ज्यादा है। अनुवादी करबा त हम तोहरे साथ छोड़ दे, बता देते। मैं हरदम यार, तू जौन आटे अपन चालाकी लगावत है। चला। चला। अबकी तू मांगा। हम न मांगब, हमरे शर्म लागत। हर जगह ये कहा था, अपना ज्यादा ले लेता जौन आटे नाहीं। चल, अबकी तू ज्यादा ले ले। भवानी भीख दे द्या। क्यों है? ए बे चुम्मनवा। का बा? हमका लागत क्यों है ये ना, ना, चल आ चल दूसरी जगह। नाहीं रुक बे, वा देख। का? गेहूं भरी बोरिया है। तो का करी ओका बोरी, हम का करी? हम कहते जा झोलवा भर के लावा, आधा आधा बांट लियो। हाँ, जैसे बताओ ता, क्यों देख जेत मारे ना हमका? ना मारी, एक बता दो, भवानी भीख मांगे आए थी। अरे तो मांगे आए हैं, इस तरह क्यों न रहे घर मिल जाबा, चोरी लगा देंगे बे। चोरी ना लगौते, ई भवानी भीख मांगे छूट रहा थे। नाही भाई, तू जा अंदर, हम हियां से लखत ही। ना, ना, हमरे शर्म लागत। बस ससुर नाती, तोरे हरदम शर्मी लागत रहत है। एक काम कर मिट्ठू। का? जा तू अंदर वो भर ले, हम बहरे लखत ही। ठीक है चुम्मन, देखे रहा। हाँ, हाँ। भर बे जल्दी जल्दी। भरत ही। कितनी देर लगावत बे, बे भर ना पाए? मुँहे कवर थोड़ी न बाटे। अरे जल्दी जल्दी भरा भाई, हम अब इतनी देर में पांच बोरी भर दे। ये भाई, अब तू वहाँ लागत है। ई के रहा जो हमरे घर के सामने से भाग के गा? देख बे, इतना भर दीन है। तो हमरे घर में चोरी करे ही ले रहे हैं? अरे, चोरी ना करत रहे। तो का करत रहे हैं? भवानी भीख मांगे आए रहे। भवानी के भीख मांगा जात, क्यों ना रहत घर में हिल के भरा ना जात, ठीक बा? नाही, क्यों रहन ना, तो हम कहे जाई भर ली। हाँ, क्यों ना रे, क्यों घर में हिल गई का हमका लाओ जा। चलो तोरे बाप से बताई थे। उचर जाए। भले उचर जाए, चले हम। एक लहरा पानी गिरा, धाने के फायदा तो होइ गया, मड़ई हमार खूब चुआ, पूरा नाश हो गया। बाबू, इनके सहूर देख ल्या। का भा दुलहिन? का भा नाई, ये हमरे घरे में हिल के इतना गेहूं भर लेहेन। का बेटवा? हमरे घरे में हिले रहन चोरी करे। मतलब तू चोरी करे सीखत है का? नाही बाबू, घर में केउ रहबे ना भा। हाँ। तो हम कहे जाई भर ली। अरे तो ऐसे केउ घरे में हिल जाबे? हैं? ई तो बहुत दूसरे गाँव ना भरे है, नहीं तो का बहुत मारते हैं। और इनका समझा लेना, इनके हाथ गोड़ ना दोनों तोड़ देब हम, यो जान ल्या। ए, ज्यादा अपने मन को है। अरे, दुलहिन गलती है, मारा जिन। का गलती होइ गए? इतना गेहूं का रुपया खोए? अरे, सब तोरन खिया का भरे और मांगत होए? ना, हाँ, बाबू, नहीं बाबू, आधा मांगे रहे हम। हम कैसन मान ली कि मांगे बाटे? हमरे घर से भर के निकले ने झोला भर के। नहीं बाबू। एको के रहा है? बताओ बे, एको के रहा? के और रहा का तो साथे? बाबू, चुम्मन रहन है। तू साले कहे ओकरे साथ जी राख रहा है। उ चोर है, साथे तू सिखाता चोरी है? नहीं बाबू, उ कहे से हम देखत ही, जा तू भर ला, तो हम हिल गए हैं। अच्छा, तू ओकरे कहे चोरी करे गया है? हाँ बाबू। काहे चोरी करत है? तुरंत कह रहा जा, भवानी भीख मांग लावा। अरे, तो मांगे करे तो चोरी करे कहे रहे? ये सहूर सिखाता है तू? गलती होई गे। गलती नहीं होई गे, इनका ई मुर्गा बनाओ तो पता चले कि तो उठक बैठक करावा। अरे गेहूं भरे, यहाँ पे गेहूं लइ जाए। गेहूं तो वैसो लइ जाब हम। पूरा तो है ना बा। तो फिर कैसे ना हाँ बाबू, एमा आधा है। हमका ऐसा लागबा ना, जौन भाग गए, ओहू के झोला भर के दे दे रहा हो बया। नहीं, झूठ बोलत या, ओका हम देन ना रहे हैं। तो ज्यादा सही बोलत बाटे, टपर टपर बोलतो बाटे, ऊपर से गलती करे बाटे। दुलहिन इतना जिन चिल्ला मारत है, हमने समझावत तो ही। हाँ बाबू, इनका समझा ले, बता देत ही, नहीं ठीक है ना। अब आज बाद इस गलती करे जिन, समझे कि नहीं? पता नहीं कितना चोरी करे होइहैं, कहाँ कहाँ चोरी करे होइहैं ये। ये हमरे ऊपर चोरी लगावत यहाँ। तो चोरी तो करे है। इनके खिया करे ही ना, ये तो कुल के कहत हैं। हाँ, तो कुले करे, अपने घरो चोरी करे होबे। जब एक दां करे होबे, दू दां करे होबे, तो ई बिना घरे में चोरी करत रहे, बहरे करे लाग गया। नाहीं, हम चोर ना यही। लावा का दुलहिन। नहीं, हमारे हम लेके जाते हैं और इनका समझा ना, मेरे घरे के आरी बगल दुआरे दिखाई ना पड़ी ना, इनका गोड़ हाथ दोनों तोड़ देब हम, यो जान ली है। एमा आधा है हमार। ज्यादा बोले ना, बता देत ही। आधा रहन बाबू हमार। आधा रास्ता है, तोहरे चलतन सब चला गया गेहूं। अब पूजा कैसे करब हम? हैं? जा तू मांग लावा। जाए भा मांग के लाई। और का? अब हमका का, तू केकरे केकरे घर मांगे है? केकरे घरे जाई हम? के का बताई हम? कुछ न होई। ए नहीं, हमका चुम्मन फंसाएन है। इनका ससुर का अब गिरा के मारी था आज।